बहुत मजा लै डारेउ तोहरे सब बनवारी पांड़े के, और कम मा बूझे हो हम्मै तोहरे सभे। अरे बनवारी पांड़े कम नाई हैं, जान बूझ के कम बना रहे। सोचत हो तोहरे सब कि बनवारी पांड़े कहूँ जात हैं घर दुआर छोड़ के बियग उयग लइके, लेकिन अइसन सोचे के भूल तोहरे कतई ना करो। अब बनवारी करेगा जिम और पेट को बना देगा स्लिम। अबहीं जानत का हो तोहरे सब लोग, बहुत मजा लै डारेउ हमार मोटका से मार खात मा। अब हम मजा लेबै तोहरे सब लोग के। अबहीं का, अबहीं जिमा चालू करै द्यो हम्मै। अरे, अरे बनवारी भइया, ई कहाँ सुबेरे सुबेरे बियग उयग लटकाए के जात हो? मोटका भौजी तुहें फिरू मारिन वारिन ही का? घर दुआर छोड़ के जात हो, का होइ गए? अरे देखित हन कि सूरज भगवान अबहीं निकरते हैं और तू पता नहीं कहाँ बियग उयग उठाए चल दिहो। का होइ गए बाबू? बे काका, हम्मै का होई? हम्मै कुछु नाय भय वय है। अब जवन कुछ होई, उ मोटका के होई, जान्यो? अब यह तो समय आवत है होए वाला, हम्मै नाय कुछ भय। जवन भय तवन अबहीं तक भय, लेकिन अब आज के बाद अब हम्मै कुछु नाय होई वोई। जवन कुछ होई तवन मोटका के होई। नाई मने तोहरे कहै के अर्थ काव है बनवारी भइया? बतिया तोहार हम समझ नाय पाइत हन कि कहा तू काव चाहत हो। तोहार बतिया जौन है कनौ म हमरे जातै नाय है कि तू काव कहे चाहत हो, काव कहत हो, कुछ हमरे पल्ले नाय परत है। तू काव कहा चाहत हो, साफ साफ बताओ। नाई, अब तोहरे नाई समझ पइबो काका लोग, जानित हन कि तोहरे नाई समझ पइबो। लेकिन अगर अब्बै मोटका हम्मै दुइ चार झापड़ मारे होती तो अब्बै तोहरे समझ जातेउ, बिना बताए तोहरे समझ जातेउ। अबहीं तोहरे कैसे समझ पइबो, नाई समझ पइबो। हम समझाइत हन, तोहरे सब समझो। अब देखो काका लोग, ये बैग टांग लिए हन और यह बैग मा हरबा हथियार रखे हन। जिम मा जौन काम आवत है, अब जाइत हन जिम करे। अब रोज हम व्यायाम करबै, रोज कसरत करबै, एक्सरसाइज करबै। अब ये जो दुबली पतली बॉडी आप हमारा देख रहे हैं, एकदम हड्डी राजा जैसन, इसको जो है स्टील बॉडी बना के लौटेंगे। और स्टील बॉडी बनाने के बाद गुब्बारा की तरह मोटकी फूली है तो उसका सारा मार के हवा हम निकाल देंगे। और मोटका का हम यतना मारब, यतना मारब कि वह भुलाए जइहें कि बनवारी पांड़े के ऊपर कबो वह हाथ उठाए रहीं। ई तो कुल बतिया तोहार ठीक है बनवारी भइया, लेकिन हम्मै नाय लागत है कि केउ जिम जाए से यतना तरक्की कइ लेई। लेकिन देखो, भगवान के कौन मर्जी, केउ जानि नाय पावत है कि काव होई कि काव नाय होई। अरे का होई, तू कहे काव चाहत हो, हम नाय बूझ पाइत है। होई वोई कुछ नाय, ई जौन मोटका के चर्बी चढ़ा है, हाथी यस मोटाई गई ही, वनके अब चर्बी कम होई, वन्ने मारत मारत वनके हम देह पचकाए डारब। बहुत अत्त कइ डारिन, बहुत अत्त कइ डारिन वह, अब वनके हम बिल्कुल नाई बर्दाश्त करबै। भाई जा गाड़ू नहीं के, जिम जाए खत्ती तो ठीक रहा, हम बर्दाश्त किहन कि चलो देह दूबर पातर है, कुछ मेहनत वहनत करिहें, कसरत वसरत, चलो भूख लागी तो मोटाई जइहें, देखे लायक होइ जइहें। लेकिन तू हमार मोटापा घटइबो दहिजरे पूत, यतनी हिम्मत होइ गए तोहार कि मोटका के मोटापा निहारत हो दहिजरे पुतऊ। कैसे निहारेउ तू मोटापा हमार, कैसे कहेउ तू हमार चर्बी कम करे कहिया, कैसे कहेउ दहिजरे पुतऊ तू कि तोहरे बापे कमाई खाइत हन हम, कि तू कमाए के लावत हो तब खाइत हन हम? अपने नैहरे कमाई खाइत हन, अपने नैहरे के राशन पानी लाइत हन, तोहरे घर के नाई। मने गजब जबरदस्ती है यार तोहार, जब देखो तब्बे मुगदर उठाए के कूटे लागत हू। मने आँख हुए तोहार कि सीसीटीवी कैमरा हुए कि जहाँ जाइत हन वहीं तू देख लेत हू, पहुँच जात हू कि काव करित हन कि काव नाई करित हन, पहुँच जात हू, बस घम से दई देत हू दुई मुगदर मुड़वे पा। ई बिल्कुल नाई बर्दाश्त है मोटका, यका हम बताई देइत हन तुहें। जानि गयू, चाहे जहाँ न पहुँच जावा करो, ऐसे चार मनई के बीच मा मुगदर लइके कूटे लागत हू, कवन इज्जत हमार रह जात है, बिल्कुल हम्मै नाई बर्दाश्त है। ऐसन ना करी, अरे हमार बस चले तो तोहरे साथे हम पता नहीं काव काव कइ डारी। ई जान लियो कि यतने तक रह जाइत हन, यही मा तोहार भलाई है। अब्बे ज्यादा बोले कोशिश करबो तो ई जान लियो कि अब्बे यहीं तुहें पटक के लथेरब और केउ कामे ना आई, केउ नहीं बचाई तुहें। अरे नहीं नहीं मोटका, ई बिल्कुल शोभा नहीं देता है। दोनों पति पत्नी के बीच में अइसन लड़ाई झगड़ा बिल्कुल भी नहीं शोभा देता है। और एक तो बीच सड़क मा खड़े होई के, अरे, पति पत्नी का संबंध एक प्रेम संबंध होता है, इसीलिए दोनों को एकदम प्यार से रहना चाहिए और दोनों लोग को एकदम मिलजुल के रहना चाहिए। एक दूसरे को अगर दुख हो तो दोनों को तकलीफ होना चाहिए। अगर एक आदमी सुखी हो तो दोनों आदमी को सुखी रहना चाहिए। पति पत्नी के बीच में लड़ाई झगड़ा बिल्कुलै नहीं होना चाहिए। छोड़ द्यो, छोड़ द्यो मोटका भौजी, अब रहने दो, छोड़ द्यो। बा काका, तू बुझतै नाय हो। हमहू चाहित हन ये सुख से रहें, ये चैन से रहें, और हमहू सुख से चैन से रही, लेकिन ये अपने आदत से बाज नाय होते तो बताओ हम का करी? हम करी तो काव करी, जब ये हमार दिमकवा एकदम खाए डारत हैं, तब हम मजबूर होइ जाइत हन काका। अरे मोटका, अब छोड़ो, ई कुल बात भुलाइ जाओ और देखो, सब लोग वीडियो ताकत हैं और सब यह देखत हैं, मोटका भौजी जौन है बनवारी का हरदम पीटत ही, सब मजा लेत हैं। अब जाए द्यो, अगली बार कौनो कांड करिहैं तब देखा जाई, अभी छोड़ दियो, रहे दियो। अब छोड़ दे मोटका, देख दोनों काका लोग कहत हैं, छोड़ दे, देख हमर हड्डिया टूट गए लागत है, रहे दे, छोड़ दे अब।